चलबे तोरे साथ, चाहे खाबे चटनी भात, सैया चलबे तोरे साथ, चाहे खाबे चटनी भात। बाटे चिंता धाए हमरे दिन रात बलम जी, लई चलता परदेस बलम जी ना। जब खनवा बनउबे बलम तोरी यदिया आए, जब खनवा बनउबे बलम तोरी यदिया आए। तोरे याद में उपवास रहब हम दिन रात बलम जी, लई चलता परदेस बलम जी ना। जब फोनवा आए बलम तोरे याद में रोउब, जब फोनवा आए बलम तोरी याद में रोउब। तोरे याद में रोउब हम दिन रात बलम जी, लई चलता परदेस बलम जी ना। सैया चलबे तोरे साथ, चाहे खाबे चटनी भात, बाटे चिंता घेरे हमरे दिन रात बलम जी, लई चलता परदेस बलम जी ना। का बताई, का बताई बहनी भैया रे, हमें मुरारी का इतना दिन होइगा बियाहे का, मुरारी हमका छोड़ के कबहूँ गए ना बहिरे कमाए। ये चला जइहैं तो हम कैसे रहबे? चाहे जहाँ नेवताहकारी, चाहे जहाँ गए होबे, साथे साथे रही थी, साथे साथे जब से बियाह भा तब से यही, कब्बो ना छोड़ के हमका गए, चला जाई बहिरे कमाए। जाई, जाई कुछ बनाए दी, रस्ता में खाए लइहैं, नहीं का खइहैं? का बताई बहनी भैया रे तुमका, हमार बूढ़ा सोचत ही कि जाए मुरारी बहिरे कमाए, बूढ़ा के तो पैसा के मोह है, पैसा के, बेटवा के मोह नाहीं न कि साथे सबही रही। हमारे मुरारी के जाए दिए के नाहीं मन का, हम इनसे कही थी कि यहीं रहा, नून रोटी जौन खावा जाए, दोनों जने साथे तो रहा जाए कम से कम। दुलहिन, बना खनवा। ए हमरे बूढ़ा आइ गई, ये तो खुश होत होइहैं, सोचत होइहैं कि चला जाता है, अब इनसे सारी टाल घरे क हम करउबे। जब तक रहे हमरे मुरारी हमरे साथे साथे, जौन चीज करे के रहत रहा, दोनों जने मिल के कइ लियत रहने। हमरे मुरारी चला जइहैं तो हमरे बूढ़ा बहुत गत करिहैं। हम का करी बहनी भैया हरे, कि तो इन्हें एक सथवा महू चली जाई। बहुत अपने जियरा पे पत्थर रख के पठवत ही। का बनावत या दुलहिन, कुछ बना कि बैठ के सोचती नहीं हो? हमार पतोहिया खुशी नाहीं न, जब से जाने है कि मुरारी जइहैं कमाए, तब से खाना पीना छोड़ देहे है बहनी भैया रे। अपने पतोहिया से बताए ना बहनी भैया रे कि मुररिया जाता है कमाए। अपने पतोहिया के बताए ना कि मुररिया जाता है कमाए। कलिया कलुआ के माई भतार काटी आई रहे, मरे किया पैसा उधार मांगे। वही से बाती बाती मरे मुँह से निकल गा बहनी, संझवा के आई, हमरे पतोहिया से बताए दीस। तब से मुँह लटकाए बाटी, न खाती है, न पियती है। बुढ़ंचो, तू तो सोचती नहीं हो कि चला जाए, जाए हुआँ कमाए कमाए रुपया दिए, गड्डी गड्डी धरो, यही ताए तू पठवतिया, रुपया की ताए, रुपया चाहत हो तू। हमरे मुरारी चला जइहैं, हमहू चली जाब नैहरे अपने भैया के बलाई के, हमहू हियाँ रहब ना। अच्छा दुलहिन, सब्जी पराठा बना लिया, लई जाए के ताए रहिया मा। चाहे बनाई चाहे नाहीं, तुसे कौनो मतलब नाहीं ना। का कहतिया तू? हमसे मतलब नाहीं ना, माँ बेटवा आटे, तू इनसे मतलब है? अपने बेटवा के मारत हो तू, तो कमाए के ना पठाऊ तू, पठाई दिया किया जौन कमाए। ज्यादा बोला बोला नहीं, माँ पतोहिया लड़ी जाए, गुस्सा नहीं है। मुरारी चला जाए तो मिनके बताई, हर बाजार का मुरारी से चाट, चाउमीन, फुल्की मंगाए मंगाए खात रही। अब तोहे बताई थी, जाए तो दिया हियाँ से। कौनो काम कह दिया कि पतोहिया लाइके हमें पानी दे दे, कौनो चीज कह दिया तो उठत नाहीं रही। हमरे मुररिया ऐस रहा कि लाए लाए दियत रहा। जाई देखी मुररिया के तैयार भवा, वहीं आवा ना, का जानी कहाँ निकरि गा है। सोनू के मम्मी, कपड़वा हमार भर दियो बैगिया में? हाँ, कपड़ा उपड़ा भर देन, चबैना वबैना सब भर दे। जौन नीला नीला पैंटवा रहा, वो सब भर दे। खनवा कुछ बनाए देउ तू, सब्जिन परोठवा बनाए देउ तू, रहिया में खाई लेबे हम। हाँ, खनवा बनाई के टिफिन में भर दे, राय में अपन खाई ले। सोनू पापा, तू चला जाता, हम कैसे रहबे अकेले घरा में? कहाँ अकेला या तू, अम्मा रहिउ, कौनो चीज की परेशानी होई, कौनो चीज तो हमसे बताई, हम पैसा कमाबे, भेज देबे, अपन मंगाए मंगाए दोनों जनी खाई पियो, आराम से रहियो, कौनो चीज की परेशानी है? अरे मंगउबे, खाबे तो आइए, लेकिन तू तो हमरे सथवा न रहबे, तू तो हमका छोड़ के चला जाता है। ये जान लियो, हमार तुमका जाए दिए के नहीं मन कहता है, अपने दिल पे पत्थर रख के तुम्हें पठवत ही। तू परेशान होत या सोनू के मम्मी, फोनवा पे हलिया चलिया लेबे करब, जब बतलाए के होए तो वीडियो कॉल कइ लू, ज्यादा मोह लागे तो। ला खाना ना भर दे, वो बैगिया लइ आओ, चली नहीं दिया रह जाए, ट्रेनिया छूट जाए, 4 बजे के बाटे। जाता ही लेके आओ, अब तो तू चला ही जाता है। अम्मा, सोनुआ के मम्मी नहीं देखाती हैं। ये हमार बेटौना वही पतोहिया के मोह में परा है, का जानी कौनो जादू टोटका कई दे है हमार पतोहिया। अच्छा रुका, देख के बतावत ही। आवती है भतार काटा, बहुत मोहाय लागी मुरारी का। चला आवती है, नहीं तो गाड़िया छूट जाए बेटवा। हमार ये जियरा कहता है कि नहीं मुरारी के साथे हम और चली जाई, जहाँ रहिए वहीं, जौन कमाइए वहीं खाबे, थोर कमाइए थोर, ढेर कमाइए तो ढेर। ओतना बड़ा घर है, आरी बगल खेते खेत है, हुआँ हमरे रहत डर लागत है। अब कैसे रहबे हम अकेले? का मुरारी के अम्मा कहियो बताई नहीं कि हमार बेटौना कमाए जाए। हमहू अपने बेटौना के चूरा चबैना गुड़ देवैया रहेने। कहियो सासू नाय लियो, कलिया मिली रही तबो नाय बताई कि हमार बेटौना जाता है कमाए दे दियो, जौन दिए खोए ले जाए दे दे। का तुमसे बताई जानकी के अम्मा, कब्बो गहइये ही नहीं ना। हम ये सोचन का जानी जाए कि ना जाए। नौ भतार काटो का जानी कहाँ से लखत रही, जैसे हमार बेटवा निकरा वैसे टुपुक परी। अब बेटवा हमार जात है पहली बार, तो इनहू के चर्चा बहिना बांधे जाए, लाद के लइके जाए। कब्बो इनके बेटवा आवत है, मजा नान कि लाई बतासा दे दिए कि लिए तू खाए लिए मुरारी के अम्मा, काहे बेटौना कमाए ना जात है तो। हमारे बेटवा के देखे आज दौरी आई है, कहती है हमार सामानवा ले जाते हैं। अच्छा अम्मा, मैं चले दिया, नहीं देर हो जाए। हाँ चला बेटवा चला। इका बुढ़िया के देखी थी तो हमरे तनी भैंसन गुस्सा चढ़ा थे। ये बुढ़िया हमरे पतोहू के बिगाड़ देहे है सिखाई सिखाई के। एका देखी थी तो हमार सूती में खून घटत है। अब मुररिया चला जात है, अब इनके दुइ जनी के देखियो, एक खाना बनइहे न बूढ़ा, हमरे पतोहू से मांग मांग ले जाए, ले जाए खइहे। हमरे सामने ना आवती कि जाई मांग लाई, हमका डरात ही। जैसे न रहबे घरे, चली जाबे कहूँ के, वैसे तुरंते कहिहे, "दुल्हनिया दाल बनाए है, दुल्हनिया सब्जी बनाए है।" ऐसे अनहु भतार काटो, भर भर दई दइहे, लई जा, खरीद के लावे परबे नहीं करते इनका। अच्छा अम्मा, अब हम निकरत ही, पाए लागी। हाँ, जब जाए का है बेटवा तो जा निकरो, नहीं गाड़ी लेट लपाट हुए। अब पहुँचे तो फोन वोन कइ देहो। ठीक है अम्मा, माई पाए लागी, चलत ही अब हम। खुश रहा भैया, खुश रहा। अच्छा सोनू के मम्मी, हम निकरत ही, रुआवा छटपटाव ना। रोई ना तो का करी हम? दिल रो रो के देता है दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल रो रो के देता है दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। प्यार ना करे हो, प्यार ना करे, बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल रो रो के देता दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। का जानी का रुआवत गावत यहाँ। अब हम का करी? सोनू के बाबा, तू ही बताओ, हम का करी? अच्छा, हम निकरत ही। जा, जा, फिर जब जात हा तो गाड़ी जैसे पाई जाए, वैसे हमरे लगे फोन कइके बताइ दे। कम से कम जियरा हमरे तसल्ली तो मिले कि गाड़िया पाई गए।